आवा, 10 रुपया के ले ले सरऊ, 10 रुपया के ले ले, 10 रुपया के ले ले सरऊ। घरे के टीवी बेचा, पंखा बेचा, कूलर बेचा। अरे, अब की दुनिया पक्का जीत जा ड्रीम इलेवन। अरे, अरे, सरवा फिर हारी गे। पैसा 1 रुपया नाहीं बा, हारत चला जात है। ई बरे दिमाग खराब होत है हमार। हाँ, हाँ, हाँ। 2 लाख, 2 लाख, 2 लाख। सरवा फिर हार गए हम। अरे भगवान, अब की दइया जीत जाम ने, तो हम डेढ़ पौवा लड्डू चढ़उबै। जीतब, अब पक्का जीतब, अब जीतब, अब जीतब, अब जीतब, अब जीतब, अब जीतब। अरे सरवा फिर हार गए, फिर हार गए। अब पूजा करब, बरत। हे भगवान, जीत जाए, हे भगवान, जीत जाए, हे भगवान, जीत जाए, जीत जाए, जीत जाए, ड्रीम इलेवन, जीत जाए, अब पक्का जीतब। सरवा लागत सबेरे सबेरे खेलित हमार सहत नाई। ई का करत हो भैया? का करी यार, उठा खेलत रहे ड्रीम इलेवन, बैठे बैठे भाई, समझे? बहुत परेशान लागत है। हाँ यार, वही ड्रीम इलेवन हमार एक ही दोस्त रहन जग्गुआ। कहेस कि तू ड्रीम इलेवन लोड कइ ले ना, करोड़पति बन जाबे। हम लोड कइ लिया, समझा? और वही आज लोड करे है, अब का कहथिन, ऊ घरे के टीवी बेचा, पंखा बेचा, कूलर बेचा, हाँ, घर बेच दिया, हाँ, गांड बेच दिया। गांड का होत रे? गांड ना यार, का कहथिन ओके? नमो ही नहीं याद होता है। गाड़ी। हाँ, हाँ, वही गाड़ी बेच दिया हुआ, तब ऊ नहीं जीत पाए यार। का करी? करोड़पति बने? अबे नहीं यार, अब की पक्का जीत जाबे। देखी जीते। अरे जीतब ना। अच्छा भाई, मेरे पास पैसा ही नहीं बचा, पहली बात तो मैं का करी? हमरे पास 1 रुपया नहीं है। हाँ? सही बता यार भाई, हो तो दे देता यार। 5 रुपया दे तो है ना, अगर हम यार 2 मिनट के बाद तो हम 10 रुपया दे देबे। हमारे पास 1 रुपया नहीं बा। हाँ? अच्छा एक बात बताई, हमरे पास 2 बिस्सा जमीन बा यार, लेबे? हाँ, चला दिखावा। हाँ? हाँ। बहुत बढ़िया जमीन बा, वहाँ तू रोडे पे घर और बनवा सकत है। हाँ, चला दिखावा पहले तब। मगर पैसा अच्छा देक पड़े तोहई। हाँ, हाँ, देबे। अबहीं पैसा आई है? अरे, तब बैंक में से निकालब ना। अच्छा, हाँ। चला ना, उ हम तोहई रोड देख, उ जमीन दिखाई देत है। और यार, अब की हम ड्रीम इलेवन जीत जाम ना, हम फिर तोसे अपन जमीन खरीद लेबै। हाँ। ना? हाँ। चला, हम तोके अपन जमीन दिखाई और उ खरीद ले तू, और ओकरे बाद हम ड्रीम इलेवन खेलब, करोड़पति बनबै। अब हमसे करोड़पति बनल ना केउ ना रोक सकता है। चला, केउ रोकी ना सकता है। चला, जमीनिया दिखावा। हाँ, चला ना, दिखावा तो पहले ना, चला। केउ रोकी ना सकत हम करोड़पति बने से। कहाँ बा हो भाई जमीनिया? अरे यार भाई, यही हमार खेत है। हाँ? समझा? ई खेत? हाँ। हमने देखा ना, हग के भंडाचार कर दिए हैं। हग के भंडाचार कर दिए हैं? हाँ। कहाँ हगा बा, बताओ तो। देखा ना, ये हगे धाई। बाबा, ई बंजर जमीन रहन, 3 साल पहले हमार दादा खरीदे रहन। अभी तू बताओ, तोरा रोडे पे जमीन रहन है? अरे, रोडे वाला सार मिलता ही ना, हेराई गया बा। हेराई गया बा? हाँ। कैसे? हेराई नहीं यार, हाँ? वो पता नहीं कहाँ हो गया, मिलता ही नहीं बा। तो वहाँ यार, हमके ड्रीम इलेवन खेला गया यार भाई, तू खरीद लेते सही रहता यार। हाँ? चला नपवावा बा, जाए हम मनई के लिए का होत है ना। हाँ यार, चला जल्दी। ये लुके रुके पैसा के बात नहीं कर रही थे। हाँ यार, पैसवा यार जौन अच्छा खासा बाटे, खेत जनता ही हमार। हाँ, बताओ कितना रुपया लेबा? हाँ, ज्यादा नहीं, 3 लाख रुपया दे दे बस तू। और कम, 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 और कम, और हाँ? कम करे, और कम करे। अच्छा चला, तोरे लिए कम से कम 2 लाख दे दे बस। अरे कम करे यार, देखे, देखे, घरे में परेशानी इतना बा, और कम करे। अच्छा चला, 1 लाख दे दे बस। अरे और कम करे, बिटिया बेटवा का खाई होई। अरे यार कितना कम करे, अच्छा चला 50,000 दे दे बस। और कम करे यार, और कम करे। अरे यार चला अच्छा 10,000 दे दे बस। का ई का कहते, और कम करबा की? अरे यार, दिमाग खराब होत बाटे, हमके ड्रीम इलेवन खेले के बाटे यार, जल्दी से। कम करी, समझ नहीं होता यार, समझ ही नहीं होता। हमके ड्रीम इलेवन खेले के बा, हमार भैया जान जाए बचाऊ न दे। अच्छा चला, तोरे लिए कितना कम कर दी। आवा, 10 रुपया के ले ले सरऊ, 10 रुपया के ले ले, 10 रुपया के ले ले सरऊ। 10 रुपया की? 10 रुपया की? हाँ, 10 रुपया के तू ले ले। चल तुरंत जल्दी चल। हाँ, जल्दी चला ना, आवा सरऊ, हमके ड्रीम इलेवन खेले के देरी होत बा। अरे यार, तोरे चक्कर में यार, उ चलो गवा यार, बेचू नाहीं पावा। तू कन्नी कहाँ बीच में टपक पड़त है। हाँ? बतावत है। क्यों रे? भगाई दे ओके। तू ओकर बात छोड़, तू हमार 40,000 रुपया का करे? 40,000 रुपया? हाँ, जोन ले मांगे रहे उधरवा। हाँ? हाँ यार, मगर का बताई यार, ड्रीम 11 पे हार गए यार। और उल्टा हमार खेतो तू बेचत है। नहीं यार, कहत है दिखावे लिए आए रहे ना कि मतलब ई, मतलब तोहार कितना अच्छा बाटे, एमे खूब बढ़िया पिच उच बन जाए, हम सब मैच खेलब क्रिकेट। तब ई काहे डोरी से तब नपवावत रहे? हाँ? हाँ। वह पिचिए बनावे बरे यार, तू समझता ही नहीं है। पिच तो 22 कदम के बनत है। अरे यार, ई तो फंस गए हम। कुछ ना यार, चला तोके एक चीज बताई। का बतउबा? अरे यार, अरे यार, एक बात बताई। का? यार, तू 5 रुपया ले दे देता हमके, और ओकरे बाद हम तोहार लौटाई देबै। हमरे पास 1 रुपया नहीं बा, तो मरुआ है यहाँ से में। अरे यार, दे देता यार भाई, ड्रीम 11 अगर जीत जाब ना, तो हम 20-25 रुपया देबै। हार गया यार, बहुत पैसा हार गया यार, लागत है नहीं, तू बहुत करोड़पति रहा ना पहले। अरे यार, तू करोड़पति बात करता, रोडपति बन गया है हम। रोडपति बन गया है? हाँ। अरे सरवा। तोरे पसंद चक्कर में बतावत है। हमारे चक्कर में कैसे? दे, यार, ये बतावत है, इतना मूड खराब होता है ही नहीं। काहे मैं 40,000 रुपया कब दे? अरे यार, जीतब दे देब ना, कहत है ना। कुछ ना जीतबा, ऐसे कहत ही है तू। चली यार, जुगाड़ लगाई यार, हार ये पैसा बतावत है। सरवा यार, का बताई यार, खेतव नाहीं बेच पावा, दूसरे के रहन तब। सरवा हार ये पैसा इतना ला, घरे वाले बहुत यार हमके कहत हैं, का करी, समझ में नाहीं आवता। अरे यार, एक जुगाड़ तो बा हमरे पास, एक जुगाड़ बा। चोरी करब तब ड्रीम 11 खेलब। अब तो करोड़पति बने से हमके केहू ना रोक सकत, पक्का बा। पहले इतना काम करी तब बताई हम। चली पहले इतना काम के चोरी करब और जीतब पक्का। अब तो करोड़पति बनबई करब। अरे हमसे केहू जीते न पाए ड्रीम 11, भले 2-3 करोड़ रुपया हार गया ड्रीम 11 पे, अब तो यहाँ केहू न जीत पाए। सरऊ बेचे ना देन न दिखाएन तब, तब बतौबे नहीं, हम देख लेब, चला देख लेब, बतावत है बहुत न, चला अब तो करोड़पति बनबई करब हम। अरे यार, ड्रीम 11 इतना पैसा हारा है, का करी, समझे नहीं आवत। अगर न जीत पउबे त ओकरे बाद सब हमके कहबो करी, सरवा 2-3 करोड़ रुपया हार गए। अरे यार, रखा बा लोहा और का करी, तसला। यह चोरी करब, अब पर बेचब, तब ड्रीम 11 लगाउब, तब जीतब। सरवा यार, कैसे निकाली, समझी नहीं आवता। अरे यार, पौतई नहीं है, का कही? होठ के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला करे कानवा के बाली। सरवा, ड्रीम 11 लागत जीती न पउबे। अरे सरवा, हम तो पगला ही है, जाइत हम चढ़ू निकाल सकत रहे। हाँ, बतावल सरवा, हम तो पगला ही है। अब तो ड्रीम 11 जीते, तसला बेचे, ओकरी बाद कबाड़ी वाले तसला बेच के ड्रीम 11 लगाउब, खेलब, करोड़पति बनब। भाई, तसला कहाँ लग गया था भाई? अरे यार। हाँ? हाँ? कहाँ तसला लग गया था हमार? जात है गोबर पाथे। चोरी मत कर। चोरी नाहीं करत है यार। हाँ। चोरी वोरी नाहीं करत है। हाँ। जात है लइके हम। मांग लइ जाई सकत है ना। अरे यार भाई, कह दी जात है गोबर पाथे। गोबर पाथे मांग के लइ जाते कुछ बात ठीक रहत है। और ई लइ जात है चोराई के, गलत बात है ना। अरे यार, चोरी नाहीं करत है, तोके कहत है। तू पहले हमार तसला रख। हाँ? तसला रख। अरे यार भाई, दे देबै। अब भाई दे देबै नाहीं। जेकर लिया ओकर दिया नहीं, तो भागा जात है। दिया नहीं। और का ना? ई कैसन बात बोलत है यार, लहर देबै नहीं करे, हमार कैसे दे देबै तू? हाँ? हमके हमार दे न पउबे तब, तसला। अरे हाँ, लइ ले ना तसला अपन, लइ ले। हाँ, लइ ले, हाँ, लइ ले। बतावत है। हाँ। है ना, चोरी करत है, ऐसे कहत है। हाँ, जा, ऐसे कैसे तू लिया ना है? हाँ? हाँ। हे, ओकी आवा, बतावत ओके है। मियाँ साहब, क्यों नहीं दिखा? अच्छा, जा, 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 जा। आए मत। हाँ, ना उबे, चलो हाँ। देख लेता है। फिर आते हैं। हाँ, हम चोरी वोरी नहीं करते, चलो देख लेता है।